देखा, जौन तू सब करत है, यो ठीक ना करत है। बेटा भैया, तहार चैनल तहार है, हमार चैनल हमार है। हमार चैनल की वीडियो पे। लेकिन जौन गुंडई आप करत हैं, ये बहुत गड़बड़ करत हैं। अच्छा यार, ना, ना, वास्तव में गुंडा तो वास्तव में हम ही फिलहाल। अरे तो गुंडा अहा तो राजू, इस गुंडई करबा कि जौन है, देखा भैया। जी, और पीठ के यहाँ गड़बड़ करता है। की है? भाई, चला तो आटे वो है, जौन है। अरे, तो कौनी ओरी बैठी भैया? अरे, लगाए ही, लड़ाई झगड़ा शुरू होत बाटे। ऐसे हो गया। रंगबाज तो मानते वही। हैं? हाँ, तो रंगबाज है तो ठीक है, रंगबाज है, लेकिन रंगबाजी अपने घरे के सब रंगबाज होत हैं। हाँ, नहीं, हम घरे तो भैया, लाइव वीडियो चलत बा, बड़ा मजेदार कॉमेडी होई वाला बा। कि भाई, नहीं, मारपीट। झटका फटका और भारती पेंटर और लेंटर के बीच मारपीट। मारपीट तगड़ा। ना, मारपीट थोड़े। एकर मतलब थोड़ा हुआ है, रात को हम रसगुल्ला खियाई, बिस्कुट ले जाए, बिस्कुट पानी पिया ना, अपने घरे चला जाए। बोलाए नहीं, नहीं, एकर मतलब थोड़ा हुआ है कि मैं तुरंत रानी ढके। अरे, केतना खातिर बोलाया तू यही, ये सुनाओ अरे तो। भैया, एक आध जने कम से कम देख ले जाए। अबे, ऐसा में 0 0 पॉइंट चल रहा। नहीं, नहीं, यार, चला गया। ये काहे कर यार, चला गया, जाके। ठीक है भैया, एक आध जने कम देख ले जाए, नहीं, लड़ाई हो जाए। चला गया। जाके चला गया। जाके चला गया। ये हम वीडियो डाले रहे, तुम्हार बतावा तही 12 घंटा बाद तक हम तो यार यूट्यूब को ही बंद कर दिए भाई, जब से कि भाई ये सब बकवास आए। अरे बकवास बहुत, बहुत बहुत धन्यवाद भैया, आप सब जना एक जुड़ा है, भैया के जुड़ा है यार, एक तो व्यूज जाता ही है, का मतलब भाई वीडियो बने से? हैं? ए, देखते हैं। यार भैया, व्यूज यार ना जाता है यार, फटाफट शेयर करा जाए। शेयर और मार्केट शेयर करके दिखावा जाए इनका सब, गाना ही गरियावा था सब। भैया, हैप्पी भैया, इतना मेहनत करता है ये। रच एको जने तो जुड़ जाता तो हमरो से ये तसल्ली हो जात, कम से कम वीडियो बनवत ही। आप सबको मनोरंजन दे चाहत ही। आप सब ले तो नहीं, हम देत ही, लेते नहीं है। अब वही दू जने हैं। बहुत बहुत धन्यवाद। देखा जाए भैया, रच के आप सब अभी वीडियो अरे, अपने मुखारबिंद से दर्शक ये यहाँ भैया देखे। चाहे फिर अच्छा, किंग रवि यूपी 72, बहुत बहुत धन्यवाद भैया, किंग रवि यूपी 72। आप चाहे जहाँ से देखते होंगे वीडियो, तो भैया रक्षाबंधन पर बहुत बधाई। वीडियो बनावे चल रहे। रक्षाबंधन पर बहुत तगड़ा झगड़ा हुआ, बहुत तगड़ा। हाँ भाई, आज मारपीट होने वाला बाटे, भारती पेंटर पटरी और झटका फटका कॉमेडी में। तो वीडियो में आप सब बना रहा, तत्काल वीडियो दिखावा जाए इसे लाइव, हाँ, डायरेक्ट देख लिया जाए। कलाकार एक से बढ़ के एक ही है। हीरोइन आवत यहीं भैया, दूर दराज से। हीरोइन सजत बा। भैया, चंचल कहाँ पर है? वो दुकान पर है, दुकान पर होंगे। चंचल भैया दुकान पर वहीं अपन पबजी खेलत पड़ा है। पबजी बहुत बड़ा दीवाना है, जानता है कि नहीं? ये बिस्कुट खा लिया। नहीं, गरीब मन में ठीक है। हैं? गरीब मन में ठीक है। जानते ही है, ये के नाते। बेटा नहीं, राजा को कुटाए क्या? हैप्पी बर्थडे का। अरे तो बर्थडे भी कह दो भाई, वो पहले ही दिन जना। ये राजा को कुटाए। हैप्पी बर्थडे ना, राजा को कुटाए। हाँ, हैप्पी बर्थडे। हैं? राजा है। छोड़ा मत ये। विशाल, विशाल। राजा लोग तो ऐसे पहने थे ना। ठीक है, कितने खरीदे हैं? वो है। ऐसे नहीं, अच्छा, फाइबर है का? वो, हाँ, करीब फाइबर है, फाइबर। हाँ, फाइबर कितने देर चले नहीं हुआ। हाँ, मान ना चल। उनका। चलो, 10 मिनट। अच्छा, चला, वहाँ, कहाँ है? अरे तो वहाँ सब चला। बुलाओ उनका ना। अरे तो ये उनका डायरेक्ट सीन थोड़ा हुआ है। ठीक है। अरे उनका डायरेक्ट ये सीन ये थोड़ा ले लिया क्या? हाँ। अरे वहाँ भट्टा पर से आवत है, मुँह लटकाए, कुछ ओकर वर्ड बतउबा, ओकर चालू हो, तब तुम्हें सीन ये चालू। ना दे। अब देखा, भट्टा पर से तोरे साथे धोखेबाजी हम किए ही ने। हाँ। तो आज ठेकेदार तोरे साथे वो के रहा? मुंशी। मुंशी। मुंशी दगाबाजी किए बा। हाँ। मलिक बना के धरा ना, कह दे साला चोर। ये ऐसे कहा था। हाँ, तू तो हाँ ही, हाँ ही जाए। हाँ, जाने तो चल, हाँ ही, मुंशी के बोल के से, सुनिए ले सावा। करी मुंशी की, हाँ? हाँ। खूब करी होती हवा। गरिया बतावत रही बा मुंशी। होती हवा। है ना? तब दुनिया आई घरे, मालिक पैसा सार खाई गवा, पैसा रुपए। कौन मुँह दिखाऊ मेहरारू का? अबे तक मेहरारू चार गारी दे। हाँ, वो पता ही है, वो सीरियस करवाओ। भैया। तो ये सही लखत लखत सोई गई। हाँ। तो मैं लखवाए तो ना सबका, पहले उसका ही नहीं चार सब। बतावा, इतनी जून है, अभी तक यहाँ ना आए वो। कहो, कब जाओ, हमरा आखिर बात है, रतिया की। हाँ। हाँ। अब ये वही खटिया ले चलो, वही खटिया पर सो जाइए। लगा सो जाइए, हाँ, ही नहीं बने। हाँ, लखाई, अब वो तार वीडियो कुछ बोल दे। अरे मम्मी, आवते वहीं काहे पापा गरिया बताए? आज माँ वीडियो बात छोड़ के आई। जीरो हो गया, तुझे फालतू बकवास करे लगे। जीरो। कहीं तो आज जिन करे ए, करे। बंद कर। एक्शन टू एक्शन करे करे। बकवास करत जावत करे। कहो भैया, अच्छे ये माँ अर्निंग छपल, लेकिन अर्निंग 0 पॉइंट बा। चलो। ये तो रहते अर्निंग देते हैं। अर्निंग वो जब केहू गिफ्ट देता तब। अच्छा, ये बात। चल भैया। बड़ा दिक्कत है। चला लाइव बाएं चालू किया है। अरे। नहीं, मैं बंद कर दे। 10 मिनट बहुत कीजिए। बस इतना बहुत। और बात थोड़े से वही गरिया हुआ आई। ए, सुते, असे भैया।